संपादक भैया, राम राम। जय राम जी की भैया, का हाल चाल है भैया? अरे, हम तुम्हरे पुरनके व्यवहारी बोल रही हैं। हाँ, जगधर मिसिर, जगधर मिसिर पुरवा से नहीं। हाँ, और का हाल चाल है? हमारी तरफ से आप हुआँ जितने लोग हैं, छोट बड़े, अमीर गरीब, हिंदू मुसलमान, सिख ईसाई, पारसी, हमरे हिंदुस्तानी लोग हैं, सबका हमरे जौन है जगधर मिसिर के तरफ से राम राम पहुँचे, जय जय राम पहुँचे, दुआ सलाम पहुँचे, वंदे मातरम पहुँचे, जय हिंद पहुँचे, और जौन है सत श्री अकाल पहुँचे। और भैया घरैतिन के, हमरे जौन घरैतिन हैं, उनकी तरफ से आप हियाँ शुक्लाइन के साथे जितनी औरतें हैं, सबका जौन है सम्मान के साथ भेंट अकवार पहुँचे, पाँव छुई पहुँचे। और बताओ भैया, का हाल चाल है? आय? अरे हम पंचे तो का करी, बड़े बिजी रही थे। हाँ, बिना बिजी के बिजी रही थे भैया। हाँ, रात भर साले किधर रत्ती चूक जाओ तो सार खेत सब बंटाधार हो जाए। हाँ, कहूँ साँड़ हल बुलाए हैं, गैया बछिया हल बुलाए हैं, कहूँ नीलगाय हमार हल बुलवाए हैं, कहूँ कहूँ हल्ला मचा है, भेड़ा सार आवा है। अरे ये सार जीव भारू है, कहूँ खेत रखाई, कहूँ घर रखाई, कहूँ लड़का बच्चा रखाई, कहूँ का करी, कुछ समझे में हमरे संपादक भैया नहीं आ रहा है। ये शायद कहिया जौन है, हाँ, ये शायद खेतों में है, हाल है, दांद है, हाँ, अब धान तैयार हो रहा है, मतलब जौन है, अब समझ लियो कि ओस पात लिए वाला है, अब तुम्हरे कुछ जौन है गलौठे लाग हैं, कुछ जौन है तौन बाली फेंक दिहिन है भैया। अगर ये शायद कहूँ, अगर हाँ कोनो नुकसान होइ गवा मोर भैया, तो सारी कमाई जौन है, सारी मेहनत जौन है भैया, वह किसान के बर्बाद जाई भैया। उर्द भगवान बचा लेन, जेके उर्द बोए गए हैं, उनके उर्द बढ़िया हैं भैया, और जौन लोग अभी बाकी हैं, उन्हों आपन उर्द बोवे हैं। हाँ, हमरे हियाँ जौन है, वे खुसरू जौन है, खुसरू अब की बार टमाटर लगौबे हैं। हाँ, टमाटर उनके लाग गवा है, थोड़ा लाग गवा है, अभी लागे के बाकी है। हाँ, राम पलटन जौन है, तो वह का तो बैंगन के, हाँ, बैंगन लगाइन है, 2 बीघा लगाइन है भैया। का कीन जाए, जब तक कि थोड़ा बहुत ही सब सब्जी फब्जी के कोनो इंतजाम नहीं किया, तब तक खर्चा नहीं चलत है। ई जौन है कि जौन अनाज से, जौन खेती के किसानी से भैया, हाँ, खर्चा नहीं पूर कर भैया। हाँ, घर परिवार चलाओ बड़ा मुश्किल है। किसान के का हालत है, गरीब के, गाँव के का हालत है, इका भैया कोई समझ नहीं सकत है। इका सुधारे के चाहे जे को कहे, चाहे मोदी बाबा कहे, चाहे जे को कहे, लेकिन किसान के रक्षा सिर्फ करे वाला यक्का है, भगवान है, भगवान के अलावा को नहीं है। अब महीना भर पानी न बरसे जौन है, जैसे इसमें चल रहा महीना पानी न बरसे, अरे अब देखो, लइले जाओ, धइले जाओ होए लागत भैया, किसान कहाँ से का करे? जब से, हाँ, चाहे गेहूँ खेती हुए, चाहे धान खेती हुए, आपन सारा करेज निकाल कर लगा द्यात है भैया। अगर कहूँ वो नुकसान हो जात है खेती मइहाँ या कोनो गड़बड़ हो जात है भैया, तो एके प्राण निकल जात है भैया। लेकिन किसान का करे? यही लिए किसान का भगवान कहा गवा है। वो हर बार जौन है खेती के जुआ भैया खेलत है, हारत है, कब्बो कब्बो जीतत है, लेकिन खेलब नहीं बंद करत है भैया। यह जौन है किसान के खास बात है। कहा भी गवा है भैया कि किसान भगवान होवत है, यही लिए। हाँ, या तो भगवान सबके पेट भरत है भैया, अन्नदाता है, या तो भैया किसान है भैया। यही लिए किसान के बड़ा ऊ कीन जात है। लेकिन किसान भैया, किसान की हालत बड़ी वह है, जौन छोटके किसान और जो मझोला वाले किसान हैं ना, 10, 20, 15 बीघा वाले हैं जौन हैं, उनके हालत बड़ी खराब है। जिनके पास सैगर है, वे तो अपना कुछ, हाँ, व्यावसायिक भैया खेती पाती कइ जात हैं, उनसे होइ जात है, लेकिन जिनके पास थोड़े है, हाँ, कहो गेहूँ बोवे और कहो सरसों बोवे, अतने खेत उनके पास है, आय, और लड़का बच्चा जियावे खुद भैया, उनके एक फसल पैदा हो पावत है, चाहे गेहूँ ले लिए, चाहे धान ले लिए, वो थोड़ो ले सकत हैं, इसलिए अब वही मुहिम धान लाग है। तो किसान के हालत भैया, और बताओ का हाल चाल? तो दुनिया भर के परपंच आयु, हाँ, दुनिया भर के परपंच आयु, किसान के रोना हमेशा का है भैया, हमेशा रही। हाँ, का कीन जाई, भगवाने मालिक हैं भैया, भोलेनाथे मालिक हैं, पानी नहीं बरसा है, अगल बगल बरस गवा है, लेकिन हमरे एरिया में हियाँ जौन है तुम्हरे चौहद्दी में नहीं बरसा है सब। हाँ, धान पानी मांग रहे हैं, अगर कहूँ ना बरसा भैया तो पानी काल लगावे के पड़ी, चाहे 150 रुपया घंटा मिले, चाहे 250 रुपया घंटा मिले भैया। और बताओ का हाल? काल हम पंचायती में गए रहा है, हाँ, बहुत दिन के बाद गए, समय निकाला। हाँ, हाँ, लंबरदारो बुलवाइन रहा है और प्रधानो जी बुलवाइन रहा है, कहेन का बात मिसिर, बहुत दिन से आयो नहीं। हम कहा भैया कौनो बात नहीं, शायद बिजी रहिन। और वही में नहीं आ पावत हैं। हाँ, घर द्वार रखाओ, जायदाद में सारे के, हाँ, बतावा नहीं, खइया से, खइया से कहा लाग नहीं, चले आवा करो। अरे हुआँ भैया, भैया तो पूरी भीड़ लगी रही। हाँ, हाँ, रमझारा जौन है, वे फूफू रही। हाँ, और मदन रहे, मदन काका रहे, राउत रहे। हाँ, हाँ, और का नाम है, गौतम भैया रहे, अनिल रहे, हाँ, अनिल रहे, और जौन है, अरे बहुत लोग रहे गाँव के, और समझ लियो हर पार्टी के लोग रहे, हुआँ मची रही, जहाँ हुआँ हम गए तो मची रही, जहाँ बिल्कुल मची रही, जहाँ पे लड़ जइहैं अपना। जानो का भैया, हुआँ कश्मीर में इलेक्शन होइ रहा है का? हाँ, वही के लेके मारे धुंध मची रही कांग्रेसिन में और भाजपा में भैया। हाँ, अब तो भाई कांग्रेसी और सपाई सब एक होइ गए हैं ना। हाँ, सब एक होइ गए हैं। अब सब जने मिलके जौन है भाजपा वाले के दाबे हैं भैया। हाँ, कसे हैं। अरे बता जानो राहुल भैया, हुआँ गए रहा, हुआँ भैया जौन है, हुआँ वादा कर आए हैं कि हम जौन है तुमका फिर से सब वापस कर जाबे और यू है वो है। तो हम सब लोग कहे ला कि मिश्र कुछ समझ तुम्हरी आवत है? हम कहा भैया हमरी समझ तो गंवार आदमी का हमरी समझ में आई, कहिन नहीं समझ हम कुछ कह लियो। हम कहा का भैया? कहिन राहुल भैया कहत हैं कि अगर हमार सरकार बन जाई तो हम फिर से वह हाल जौन पहले वाला रहा वह कह जाबे। तो हम कहा भैया पहले वाले हाल में तो बहुत कुछ रहा, हमरी मिलिट्री के हियाँ ऊपर पत्थर मारा जात रहा, हमरे कश्मीरिन के बेइज्जती कीन जात रही, उनकी बहनी बिटियन के जौन है आबरू लूट के उनका भगा दीन जात रहा भैया। वो जौन पहले वाला तरीका रहा वो कैसे होई? हम कहा भैया राहुल भैया जे बात जौन है तो ना हुआ तो तुम तो भैया संपादक भैया तुम तो जौन है वाह हो, हाँ जा पूछो का यह बात सही है, फिर से वह हाल नहीं है, इनके मतलब का भवा 370 खत्म के जाए चलो तो बात ठीक है, बाकी फिर से हाल का भाई होइ जाई। जौन की मिलिट्री के हियाँ बिना जौन है, हाँ, दिल्ली से बिना पूछे जौन है, हाँ, उंगली उठावे का अधिकार नहीं रहा, का उनका फिर से वह बहाल कर दिया है? अब आई तो मिलिट्री जौन चाहत तौन करत है, जब आवश्यकता होत है, जौन चीज का आवश्यकता होत है, मिलिट्री हमार छोड़ दिन गए। हाँ भैया, मिलिट्री हमार, हाँ भैया, मिलिट्री हमार जौन काम कर रही भैया। और जम्मू कश्मीर के बारे में तो आप जानते हो भैया, हमका का बतावे के भैया, जौन हाल मचा रहा जहाँ, जब से जौन जम्मू कश्मीर के वो भवा है, तब से भैया जौन हाल भवा है, उनके परिणाम यह है कि जौन है कश्मीर, जौन है कश्मीरी पंडितन से खाली होइ गवा है भैया। पाकिस्तानी आतंकी हियाँ पर पकड़े जा रहे हैं भैया, हियाँ पर मारे जा रहे हैं, हैं? तो भैया अब का वह हाल होई? हम कहा भैया कुछ बोलो ना, ये शायद इलेक्शन है, ना मालूम को का कहत है, का कहत है। हाँ, एक ठिया कहावत कहत है, कहेन नेताजी तुम कहो रहा इलेक्शन में तुम्हारा सड़क बनवा देबे, कहेन तुम कहो रहा हम तुमका घरगिरी दिवा जाब। कहेन भैया का बात करत हो, इलेक्शन में बात कर रहे हो ना? हाँ, कहेन इलेक्शन में जौन कुछ कहा होवे भैया, घरगिरी दिलवा दूंगा तुमको, जो है पेंशन दिलवा दूंगा तुमको हम, हाँ ये दिलवा दूंगा, वो दिलवा दूंगा, कुछ भी कहा होगा, क्योंकि इलेक्शन के नशे में था, इसलिए वोट लिए के लिए हम कहा होवे, हमारे ख्याल ही नहीं है। तो भैया राजनीति बड़ी बुरी है भैया, राजनीति बड़ी बुरी है। राजनीति के चक्कर में जेको पड़ जात, वो बर्बादे जात है भैया। हाँ, राजनीति के चक्कर में हियाँ, हाँ, पड़े तो बड़े बड़े लोग पड़े भैया। हाँ, राहुल भैया वो पड़े, हाँ, जे हर चीज के हियाँ मतलब, हाँ, हाँ भैया। और ऐसी जौन है कि शायद भैया अखिलेश भैया बहुत कर रहा है, अखिलेश भैया में मोदी भैया में छिड़ी है, हाँ, छिड़ी है जंग। हुआँ मोदी बाबा में हियाँ और जौन है वो ये आपके राहुल भैया में हियाँ जौन है जंग छिड़ी है, जबानी अमित शाह में छिड़ी है भैया। हियाँ पर अखिलेश भैया भिड़े हैं, अखिलेश भैया भिड़े हैं, हियाँ लाल टोपी की चर्चा होत है। हाँ, हाँ, ये मियर मियर की बातें वही पंचायती में होत रही, दोनों पार्टी करत रही। का करी, कहाँ तक का, हम तो भैया हमार जुअक का गवा। हाँ, कहे लाग कि जौन है कोनो यादव आ जौन सुल्तानपुर का है, कहाँ का है, बतावत रहे, उनका मार डारा गवा है कांग्रेसी लोग। और जौन है वे सपा वाले, वे कहत रहे कि उनका घर से पकड़ के लावा गवा है, और जौन है उनका इनकाउंटर दिखा दीन गवा है, उनका कुंटल के दीन गवा है। तो हम कहा भैया, तब तक वो भाजपा वाले बोल पड़े, कहेन काहे मक्कारी बोलत हो, यह तो बताओ कि उनके ऊपर 1 लाख रुपया का इनाम रहा, वो उतना बड़ा हंटरी बदमाश रहा। अरे भैया, महाजंग छिड़ी, महाजंग छिड़ी, दुनिया भर के बवाल, दुनिया भर की बातें। हाँ, पंचायत में जनते हो आप। हाँ, ऐसा सतवारा है, ये है, कोनो काम धाम बचा नहीं है। हाँ, मनई दोपहरी में आए कर से अपना बिजली रहत नहीं है, सब जने इकट्ठा होत, वही मेन मेन दुनिया भर की बातें होत है। गाँव से, गली से लइके जौन है, हाँ, पूरे देश भर के बातें हुआ, दुनिया भर की बातें हुआ। तो भैया, आज जानो साहब, इलेक्शन हो रहा है ना, हाँ, लोग बतावत रहे कि कश्मीर में इलेक्शन हो रहा है, यही लिए अपना राहुल भैया गए रहे, वहाँ बताए आए हैं कि तुम लोग हमारा सरकार जौन है बनाओ, तो हम फिर से तुमका जौन है पहले वाला जौन अधिकार तुमका है, हम दे दियाबे, का करबे। और जानो, हियाँ वही पंचायती में कहत रहे, का नाम राम, वे शिवगोपाल कहत रहे, शिवगोपाल कहत रहे कि जानो, हुआँ जौन वही खिलाड़ी नहीं, पहलवान नहीं, पहलवान खिलाड़ी नहीं रही। अरे, जिनका बृजमोहन भैया के कुछ चलत रहा, हाँ, काहे सुनबे बे, वही बड़ा बवाल रहा, दुनिया भर में बवाल रहा। हाँ, हाँ, अरे, बृजमोहन भैया के बिल्कुल जियब हराम होइ गा रहा है भैया। लेकिन बृजमोहन भैया कोनो जौन है, ऐसा आरोप नहीं है जौन चरित्र वाला हुए। अरे भाई, लड़का आए, उनके हान आए, उनके अगुआ आए, यह इतना रहा और कुछ नहीं रहा। हाँ, लेकिन बड़ा बवाल मचा। बतावत हो जौन दिनेश फोगट नाम है, का नाम है, वही का नाम है, हाँ, बजरंगी नाम है, का नाम, सब वही पंचायती में मार चर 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 किहे रहे, कहत रहे वो सब कांग्रेस में शामिल हो गए। हाँ, कांग्रेस से सब कुछ कराए रही, जौन है वो तो रहा। अरे भैया, दुनिया भर के राजनीति, अतनी तो दह कच्चा दिल्ली में और लखनऊ में ना हुअत होई, जितना गाँव की पंचायती में हुअत है भैया। हाँ, हाँ, दुनिया भर की प्रधान नाली नहीं बनवाइन, उनके पेंशन कटवा दीन। हाँ, हाँ, हुआँ नगर पंचायत में काम नहीं हो रहा है, हुआँ पर मनमानी हो रही है। अरे, दुनिया भर की बातें, दुनिया भर की बातें हो रही हैं। हाँ, हाँ, गाँव महिया भैया, गाँव जौन है, ऐसा नहीं है भैया। अब गाँव के आदमी जौन है, हर चीज महिया दखल करत है भैया। जब से वो खपटावा आ गवा है ना, तब से मनई का मेर मेर की दुनिया भर की सब बातें मालूम हुअत है। जब वो खाली कहूँ बैठका हुअत है, तो वही सब बातें ख्वादत है, जान पड़त है कि बहुत बड़े राजनीतिक पंडित होइ गए हैं। हाँ, हाँ, दुनिया भर की बातें हुअत हैं। और जौन है, ई शायद यहाँ राजनीति हो रही है, और जौन है, राजनीति बहुत तेज हो रही है। हाँ, कोई कहत है कि जौन है, हुआँ बलात्कार होइ गवा है, हुआँ जौन है, दुष्कर्म होइ गवा है, हुआँ यू होइ गवा है, कोई कहत है, हाँ, योगी बाबा के राज में लूट मची है, कोई कहत नहीं, हुआँ जौन है, हाँ, मेर मेर की बात, इलेक्शन है ना, इलेक्शन है, इलेक्शन में यहाँ, हाँ, सब माफ है। इलेक्शन भर में चाहे जौन के बारे में कहा, सब आदमी माफ रहा भैया। हाँ, हाँ, ये तो है ही है भैया, वही कोनो घोषणा भय नहीं, आचार संहिता लाग नहीं है, लेकिन दहकच्चर मची है। बताओ, महाराष्ट्र में इलेक्शन है, महाराष्ट्र में जन हो गए है, हुआँ मार दहकच्चर मची है। हाँ, हुआँ दहकच्चर मची है। अब हुआँ अब शिवसेना रही ना भैया, अरे वो बालाजी ठाकरे साहब रहे ना, हाँ, हाँ, बालाजी ठाकरे के जौन है भाजपा का, उनके साथ पुराना है भैया रहा, लेकिन यह राजनीति आए कि आज जौन है बाला साहब ठाकरे वाली शिवसेना अलग होइ गए, डुप्लीकेट शिवसेना गद्दी पे बैठे भैया। हाँ, अब आज कांग्रेस में होइ गए हैं। हाँ, अब जौन है, अब राजनीति है भैया, राजनीति में उठा पटक लाग रहा था, का होई, का ना होई, कुछ कहा नहीं जा सकत भैया। हाँ, कुछ कहा नहीं जा सकत भैया। और बताओ, का हाल चाल है? अरे, हमरे हुआँ, तुम्हरे हुआँ अक्सरा, वो अस्पताल में अक्सरा हुअत नहीं हुअत है? हैं? अगर होत हो तो हम लेके चले आई घरे, इतने कहिया उनके जौन हाथ में चोट लाग गए, अक्सरा करावे के रहा। अब तो हम अपने हियाँ गए रहा तो हुआँ कहेन जौन एक्सरा वाली प्लेटे नहीं है, एक्सरा वाली प्लेटे नहीं है, अब का करी भैया? अरे भैया, अस्पताल जाओ तो बड़ा खइया से, चाहे सरकारी अस्पताल जाओ, चाहे जहाँ जाओ, सरकारी अस्पताल में जाओ, सरकारी दवाई मिलत है, साथे साथे जौन है एक खर्रा पर्चा मिल जात है, जिमा भैया हुआ खरीदे महिया जान निकल जात है, कहूँ 1000 रुपया के दवाई हुआ, कहूँ 500 के हुआ है, और बिना मेडिकल स्टोर वाली दवाई के बताओ फायदा नहीं कर भैया, का कीन जाए, हम तो कुछ समझन नहीं आवत है। गाँव देहात के मनई रहे या ना रहे, हमरे कुछ समझन नहीं आवत भैया। जहाँ जाओ तहाँ हमहिन का लूटा जात है भैया, जहाँ जाओ तहाँ, चाहे साबुन लेई, चाहे तेल लेई, चाहे हल्दी लेई, चाहे मसाला लेई, चाहे आटा लेई, चाहे जौन सामान लेई, हमहिन उपभोक्ता हन भैया सबके। हमहिन के खावा जात है, हमहिन के लूटा जात है, हमहिन से लोग बड़े आदमी बन जात हैं। हाँ, अरे भैया, का लूट मची है भैया, लूट मची है दुनिया भर की, आप सब कुछ जानत हो। हमारी जबान से काहे खुदवा रहे हो भैया, काहे हमका जहमत महिया फंसा दिया हो? यो जोगी बाबा का राज है, इमा सइगर बोले वाला नहीं है। हाँ, लेकिन यह बात तो भैया है, अगर योगी बाबा जाने पा जात है ना, तो फिर चाहे जौन समस्या होए, चाहे जौन बात होए, ऊपर ध्यान तो द्याते हैं भैया, ऐसा नहीं है। हाँ, ध्यान द्याते हैं, साहब कर रहन हैं, योगी बाबा कर रहन हैं, उनके पुलिस कर रहन है। हाँ, ऐसा इनकाउंटरे होए रहे हैं, इनकाउंटरे होए रहे हैं। हाँ, अरे भाई, जौन है वो काल या कि परों आए, परों शाम का आए, रात में आए, हुआँ फैजाबाद, हाँ, अयोध्या में ही, हाँ, ये हुआँ मिल्कीपुर के बात बतावत हैं, कोनो बदमाश जौन है, दुष्कर्म का आरोपी रहा। हाँ, पुलिस जौन है, वह वाहन चेकिंग करत रही, वही दौरान दोनों मिल गए, उसके बाद दोनों तरफ से मुठभेड़ होइ गए, फायरिंग होइ गए, उनके गोड़े में गोली लाग गए, और पकड़ गवा, एक ठिया भाग गवा। हाँ, वैसे सुल्तानपुर में कहा था, कहा पुलिस वाले घर से पकड़ के लेके गए और इनकाउंटर दिखा दीन है। हाँ, अखिलेश भैया जौन है, अपन एक ठिया हुआ जौन है, वो बनाए है जांच दल अपनी पार्टी के, वो जांच दल भेजिन है, वो मौका का मुआयना किहिस है। अखिलेशो भैया बोले हैं, सब लोग बोले हैं, और बतावत है सब गलत हुआ है, सब। अरे यार, चारों तरफ से को कहा थे कि जौन है यादव और मुसलमान के ये सरकार विरोधी होइ गए हैं। कोई का कहा थे, कोई का कहा थे भैया, ई शायद कुछ बोले वाला नहीं है। वो चाहे जौन कहा, कोई बात नहीं है। अगर तुम्हरी जबान से कहूँ रत्ती गड़बड़ निकल गवा तो तुम्हरे लिए भैया मुश्किल है, बड़ी मुश्किल है भैया। और बताओ संपादक भैया, का हाल चाल है? तुम्हें एक अकेले ऐसे आदमी हो कि जिससे हम कब्बो जब बोली तो बतलाई थे, आय? पहले तो चिट्ठी लिखत रहिन, अब तो आपसे ऑनलाइन हमार तुम्हार बात होत है भैया, आय? तो आप यकीन मानो, हम आपसे बतला लागे तो हम बिल्कुल दिल खोल के बतलाई थे, कुछ चीज छिपाए तो नहीं है भैया। हाँ, ई लिए जाने थे कि आप हमार भाई आओ, हमका कहाँ फंसइहो ना, या बात कहाँ जौन हमार तुम्हार हुआ थे, कहाँ बतइहो ना भैया। हाँ, ये जाने थे कि संपादक भैया के जौन हमार तुम्हार बात होइ रही है, ओका आप तक रखिए भैया। हाँ, हाँ, और बताओ का हाल चाल है? और सब ठीक है होई ना? अब ऐसा है कि यह वीडियो या लमसम हमें जान अब टाइमों पे हो रहा है, जहाँ पे आगे बढ़ेन, अरे समस्या तो बहुत ही है ना, बहुत ही समस्या है, कहाँ तक बात करी, कहाँ तक बात करी, एक बात नहीं है, हजारन बात है। हाँ, गाँव देहात में बातें बात हैं भैया। हाँ, हाँ, कहो कि पेंशन बंद हो गया है, कोई किसान सम्मान निधि नहीं मिल रही है, कहो कि आधार कार्ड नहीं बन रहा है। हाँ, दुनिया भर के है, लेकिन छोड़ो। और बताओ, अगर कोनो बोले चाले हमसे गलती उलती भई होई संपादक भैया, ओका आप जौन है माफ कर दियो भैया। और आप तो भैया समझ में जानते हो ना कि हमारी पार्टी में जितने नाम गाँव पात्र होत हैं, सब काल्पनिक होत हैं। हम गाँव की समस्या का, गाँव की बात का, गाँव की बतकही का जौन है, अपने हम पार्टी के माध्यम से जौन है उठाई थे। और इमा अगर कोई गलती हुई तो आप लोगों का माफ करो। और अपने जो हमें सुने वाले हैं, अब तो हमार हजार लमसम लोग जौन सब्सक्राइबर होइ गए हैं ना इमा, हाँ, 1000 लोग होइ गए, लेकिन टाइम निकाल के हमार पार्टी जौन है जरूर देखो भाई। हाँ, घर मा जब सोवे समय हुआ या आराम समय हुआ तो हमार पार्टी सुनो भाई, हमार पार्टी कौनो वह रील ना आए कि, हाँ, रील ना आए कि, हाँ, कि जौन है मिनटन बन में एक ऐसी मारो वैसी हो जाए, बस रील बन गई। रील ना आए या गाँव के बात का है, जौन कुछ बात गाँव में होत है, वही रस हम आप सबसे जौन है, ये हमारे जो है संपादक भैया के नाम पाती जो है 1980 से जो चल रही है, अब तक ये अखबारों में आ रही थी, और इधर साल दो साल से आपके बीच में जो है हम ये जो है वीडियो बनाकर आपको दे रहे हैं। इमा जो कुछ गलती हुई आप लोग माफ कियो, हमें चैनल का जो लोग सब्सक्राइब नहीं किए हो सब लोग सब्सक्राइब कर लियो, का घंटी में जौन घंटी वाला बटन हुआ तो वो दबा दियो, लाइक करो, अपने जौन साथिन महिया, नाती रिश्तेदारन महिया, अगर अच्छी हमार पाती लागे तो शेयर करो, कौनो गड़बड़ी लागे तो हमका वही जौन है टिप्पणी लिखो, हमका फोन करो। आप सब लोग तो लमसम में जितने हमें सब्सक्राइबर हैं वो अधिकांश लोग हमका जानते हैं, हमारा फोन नंबर जानते हैं। हाँ, और इसी के साथ जो है हम अपनी तरफ से, घर की तरफ से आप सबसे विदा ले रहे हैं। हाँ, एक बार फिर सबका जौन है बहुत बहुत स्वागत कर रहे हैं, वंदन कर रहे हैं, अभिनंदन कर रहे हैं और ये निवेदन करी थे कि भैया हो, जब तक हम हैं तब तक आप लोग जैसे अब तक लाड प्यार दिहो है वैसे दिए रहो। यहाँ या पत्रकारिता के नई विधा है, जौन अब तक अखबार में पढ़त रहे गाँव की पाती, वह हम आपका जौन है यूट्यूब चैनल पर दे रहे हैं। एक साथ हम विदा ले रहे हैं और अगले एपिसोड में अगले संडे का हम सब कोशिश कर रहे हैं कि हर संडे को एक एपिसोड देने का प्रयास करें, हफ्ते में एक दिन। और आज जो है हम जो है उस कड़ी की शुरुआत करते हैं और इसी के साथ आपसे विदा लेते हैं। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद।